गोरुअन हाँके भैया? हाँ भैया, हाँक दिन। यार, तोहार पड़ौना बड़ा उपद्दरी है सार। अरे, एका सारे का करी, एका सारे के बेचे का हमका, एका हम कमै दाम में बेच देबे एका सारे यार, एका बेच दिया सारे का, जानता है? हाँ। बहुत परेशान करत है। बम बहादुर। हाँ भैया। एक बात यार हमें नहीं समझ में आई। कौन बात हो? जौन कहावत कहे हैं कि कुछ पावे के बरे कुछ खोवे के परत है। हाँ, हाँ। ई बात यार हमें समझ में नहीं आवत है। ए, एके तो यार बहुत सिंपल उदाहरण है। का हुआ है हो? अरे, काल 300 रुपया घरे से पाए रहा ना, हाँ। खाद लावे के बरे। हाँ। ई बतावा, वह पैसा काव कीन गा हम तू? अरे, हम तू यार ओका दुई पौवा दारू लीन गा हा, हाँ। और गिलास उलास वही में खतम होइ गया, 300। खतम होइ गा है ना? हाँ। तो ई बतावा, हाँ। घरे लौट के आया तो खाद लेके आया हा? नाही। खाद लेके नहीं आया ना? नाही। तो घरे में का पाया हा? यार, अउते मान घरे तो मेहरारू 500 गारी दीस भाई। 500 गारी दीस ना? और का? तो बतावा, 300 रुपया खर्चा करया, अब 500 गारी पाया, 200 फायदे में पड़ा कि नहीं? हाँ यार, सही कहा था, सही कहा यार, समझ में आई गए हमरे भाई। चला यार।